अरे बाप रे, रोज पेट पिरात है, हमार दिमाग खराब हो जाए। अरे, पनियो गिर के दादा, लागत है अब ढलाने के पड़ी। साला पेटवा इतना तगड़ा पिरात है कि का बताइए यार। बहुत तबीयत खराब है यार, चलवल नाहीं मिलत दादा। गांड फाट गए बुढ़ापा महिया। जाई देखी अपने खेत ओत के, और कैसन खेत ओत के हाल है, जाई देखी। चली देखी यार, गेहूं ठीक होए तो काटी, नहीं तो ना काटी बाटी। अरे बाप रे बाप, गेहूं वो तो बहुत तगड़ा गिरा है यार। अरे देखी यार। हाँ भाई यार, ये घर तो ही है, तो चाहे ना पेड़ के चक्कर में। अरे दादा, इतना तगड़ा तबीयत खराब है कि का बताई रे भाई। अरे बाप रे बाप, बहुत गंभीर मामला है। अरे तो मेरा दवाई वाई पूछी, ठीक आ जाए तो अच्छा रहा। का बताई दादा। का बरे कुन्नवा, का करत ही यहाँ बैठ के? का करी थे? हाँ। चार रोज के पेट झरत है, तू आयो देखे, पटीदार हो तू। तो हमें का पता रहा तार पेट झरत है? पेट झरत है, तोर चाहत हो कि मर मुराई जाई। अरे का यार, यही कुल कहबो, चाहित हन मर मुराई जाई। तब और का, पटीदार के भला ना चाहत जाए दो। बा, अब यही कुल कहे लायक रह गए हैं। देखे आयो, पेट झरत है चार दिन से। हाँ। मर मुराई जाई तो क्यों काम में आई? अरे तो हमें पता रहा रे, पेट झरत है तहार। मने गाँव भर में हल्ला है, तुम्हें कुछ मालूम ही नहीं तो का? हमरे कहाँ रहन घरा? कहाँ रहे हो गए तू? ससुरारी। ससुरार गयो रहा। हाँ। ससुरार चला गयो रहा। तब यार। बताओ और ना, बढ़िया है तो दवाई भी नहीं लाई रही। दवाई कहाँ लेके आए? आराम में ना आए, कहीं ना अदरक खाए लो, तब तो ठीक आई जाए। अदरक खाए ठिकात होए रे तबीयत। जानो ना, हमरे गाँव में बाबा रहे तो कहीं अदरक खाए लो, तब तो ठीक आई जाए। बाबा बा कहे ना माना करो। अच्छा ही बता, गहुआ का हाल है रे? गहुआ तो बहुत बुरी हाल है यार। सबके गिर गए हैं, देखे न है। तोहरो गिरा है का? हमरो गिरा है, तोहरो गिरा है। हाँ। तू दिखा दे चाहे। चल दिखाओ तो। चल देख लियो। चल देखी यार, हमहू बहुत दिन हो गए ना आए नहीं देखे। चल दिखाई दी का हाल है गहुआ के। चलो हो। बहुत तेज गिरा है यार गहुआ। चलो देखा जाए। यहाँ भी खेतवा है? ये खेतवा तो होबे करे। तो बहुत खतरनाक गिरा है, का करा जाए अब बे? गिरा है यार, वो का बताए भाई यार। का करबो, का अपना कटबो कि केहू से कटवेबे? एक ठो लड़का रहा तो यार, रात में लइकन करत है यार। तब का करत ही, कह दे काट दिए। मेहरुआ कहीं नैहरा जान तो का करत ही? का करत ही? गेहूं कटावत ही भैया, यहीं के नहीं मिली आता का? हाँ। जात नहीं। हरामीन होतिन कुल नैहर वाले अपने करत ही नहीं यार, यहाँ वाले कुछ करबे ना करी। अब लड़का यार, और बहलाईपन करा है, ससुर आवत होई। हाँ। तब का कहा, तो क्यों कटवाइबो, मजूर वजूर हियरी? मजूर ना हियरब, सारा दिन भर बहलाईपन करत है, उन्हें से कटाइब। तो कटवाओ और का करबो, चलो देखो लड़कवा का कहा था। अब देखम नाही, उनका सर का टाइम देने के अब चला आयो तू। हाँ। अइबे करी है अब, गर्ज होई तो। चलो ठीक है तब। चलो थोड़ा बैठ जाओ, जा आराम कर ले जाए, तुम्हें तबीयत खराब है, जानते हो तू। अरे ठीक है। लड़का होते वही जानते हो। ठीक है, ठीक है। बताए रहे हो का लड़का कहीं? हाँ, लड़का कहे हैं यार। हाँ, तो ठीक है। लड़का होते वही। ठीक है। बोले काका, कटहरवा तोहरे हुए हो, तो बहुत बुरा फरा है यार, बतियान उतियान है यार। तब के कमा दे रहे, खाए रहे, अरे खायन तो रहा यार, तो हम जानेन कि तहार ना हुए, तो चलो भाई गाँव से लेके आए रे, लेकिन तोहरे तो फरा है रे बहुत तगड़ा। फरा तो होइए। हाँ। अरे उसका भी वहाँ काटो। अरे चाचा। अरे। दिन भर कहाँ घूमत हो, दिन भर, दिन भर कहाँ घूमत हो तू यार वहाँ? दिन भर कहाँ घूमत हो यार वहाँ? पैसा खेले दीत ना है, पैसा तो है। पैसा पर का है, जुआ खेलत हो गए भाई। काम पर ध्यान दो कि यार घूमो ना। कहाँ गया रहा? मारी ना। अरे ना मारो यार, लड़का है, तोहे बराबर होई गए है। इनका मूड़े चढ़ाइबे का? मूड़े में ना चढ़ा, मूड़े चढ़ा के कहा था, लेकिन मारो वारो ना, समझाई दिया करो, ना जाए खेले वेले, और का हो? 4 बीघा खेत है, बिलाई जाई, का चाहत हो? आ खेत के काटी रे? इतना बड़ा हम शादी ब्याह करे लायक हम किहो ना है। काहे रे बप्पा के कलर पकड़बो तोहरे कुल, इतना बड़ा हम बिलगात ना है इनके। अरे बिलगात ना है, अरे अबही तू करे लायक हो शादी, अबही कम से कम 3-4 साल रुको तू। 4 साल, 4 बीघा, 1 बीघा निकाल दिए। ये हम्मे मारत है हो, हम्मे अबे मर गई है तू सारे, मर गई। हम्मे मर गई, हम्मे मर गई, हाथ में ले। ए, चाचा मर गए, चाचा मर गए। वो तो हरामी मर गई है। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, मारा रुक जा। जाते रहा इधर, ए। नहाई दिया रे, नहाई दिया रे। रुक जा। नहाई दिया रे। रुक जा, फिर रुक जा। नहाई दिया रे। रुक जा। रुक जा, रुक जा रे। सारे रुक जा, सारे दिमाग खराब करे। रुक जा। अरे, ए, प्रधान जी, प्रधान जी, मारे जा रहे थे। ए, लड़को काहे मारत है यार? अरे, का जानत ना है प्रधान जी, बहुत हरामी है। अरे, जा, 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 घरे जा। बाप को पकड़त है, घर पकड़त है। जा, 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 तू बच्चे दबंग वाला चश्मा लगाए है बढ़ौतिया मैया, हमें दियो का। प्रधान, सुनो, बताई, बात सुनो हमार। हाँ। बात सुनो हमार। हाँ, बताओ। बाप में बंटवारा हो। ये का हम बाप होई कि हमार लड़का होई? बताओ पहले, बताओ, फैसला कराओ तू। अब का तोहरे जानो बाप लड़का। हमार गिरवान पकड़ के कैसे मारी? हाँ? पहले नंबर, काहे मारी गिरवान पकड़ के हमार? गिरवान पकड़ के काहे मारी? हाँ। अरे तो लड़त रहे तो मार दे तो एक इतना बड़ा पहले आए शादी ब्याह करे लायक प्रधान जी, पहले आए पकड़े रहा, का कुछ समझे क्या? शादी ब्याह करे लायक कि ना? अरे नवा खून है, कहूँ लाग जाए हाथ, ये का बेटौरिया जाबू। प्रधान, यहाँ बताई तो बात बताई तो। मानो? दिमाग ना खराब करो। जाने हो? ठीक है ना, कोई बात समझो, ठीक है? यार, मेहरारुअन खातिर फिसिर फिसिर की नहीं आदे। मेहरारुअन खातिर। ए, जा, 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 घरे जा, जा, घरे जा। चलो यार, चढ़ाई दो, करे सारे खून ना लागो। जा, भाग जा, चलो, भागो। जाई तो जा, अपन काम बहुत देखो, बदला तो ले। हेलो, चश्मा ले ले। हाँ, बदला ले तो। कैरी बैग ले हो? हेलो, ले चल। जा, काम बहुत देखो। आपका हरामी के कहने कलम।